कुछ भैया लोग का गारी गीत बहुत पसंद आवत है भाई, वह लोग बार बार डिमांड करत हैं, "भाभी, दीदी, आप गारी गावा जाए, हमार नाम लेके गारी गावा जाए।" तो भैया, आप लोग के डिमांड पर गारी है, तनी सुना जाए। जेका मिर्ची लागे, तेका लागा करे एक किनारे, कोनो दिक्कत नहीं है। हाँ भैया, एक बात और कि आपका नाम लेके नहीं गाएंगे। जहाँ भी हमारी गारी में फलाने आए, तहाँ समझ जाओ कि आप एक न्योती थे। तो तनी सुना जाए। तनी सुन ला हो तनी सुन ला, फलाने सारे तब जइहा, तनी सुन ला हो तनी सुन ला, फलाने सारे तब जइहा, तनी सुन ला। हो तोहर खेत गइल चकबंदी में, तोहर नाम गइल नशाबंदी में, तोहर बहिनी हेरान गोंडा मंडी में, खोजे यार घूम घूम वै तो ठंडी। हो तनी सुन ला, हो तनी सुन ला, फलाने सारे तब जइहा, तनी सुन ला। अच्छा भैया लोग, बताइएगा गारी कैसी लगी, और कुछ बुरा लगे तो क्षमा चाहते हैं। बुरा जैसी ऐसी कोई बात है नहीं, लेकिन फिर भी अगर लगता है तो माफ़ी चाहते हैं। राधे राधे, प्रणाम।